ए अम्मा कहाँ गई? ऊपर हैं। हे भगवान, ई बुढ़िया त आधे ऊपर जाए के रुक जात है, पता न एकदम से ऊपर कब जाए। अरे ऐसे, ऐसे ना बोल जात। अरे वो हमार अम्मा हैं। अरे होइहैं अम्मा, तोहार अम्मा है, हमार अम्मा ना है। अरे हे सुन, यस काहे बोलत है? अम्मा है ना, जितने हमका प्यार करत है उतने तुहू प्यार करत ही। एक बात बताई, तू तो चुप्पे रहे, बोले जिन हमसे कुछ। काल उनसे 100 ठी रुपया मांग ले रहे, तो ऐसे घिउरत रही है जैसे लागत रहा है कि 100 ठी रुपया ना नागमणि मांग ले है। हे सुन, अब शांत हुई जा, ऊपर वाला सब देखत है, समझू? का तू हमका आँखी देखावत है? अगर इतना आँखी अपने अम्मा के देखाए होते ना, हमरे मुड़े पे खड़ी होके ना नाचती। एक आध दिन ना, ये मनगा तो ऐसे पकड़ गटइये, ऐसे मड़ोर दे। No, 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 no.